कैसे न देंगे ससुर, आज दिमाग खराब कर देंगे। अरे मंगल भाई, मंगल भाई, का बा? बहुत गुस्सा में था, का बताए? अरे यार, हम प्रतापगढ़ में जिनकी यार काम करे ही यार, हमारे पैसा ना देता हाँ, ढेर दिन से झुलावत हाँ, वो जाते ही लावे। मंगल भाई, मंगल भाई, एक बात पूछे बतउब्या? पूछे। जैसे कौनो लड़के घरे से भागे खातिर धमकी दे, तो उनके घरे वाले का करे के चाहिए? बहुत आसान तरीका है यार। का? उनका टकला करवा दे। भागे के बातें छोड़ा, 4-6 महीने घर से निकलिए ना। शिव कुमार भाई, एक शायरी बोली। सुनाओ भाई, सुनाओ। दिन हा त रात होबे करे। वाह, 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 वाह। दिन हा त रात होबे करे। वाह, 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 वाह। दिन हा त रात होबे करे। अरे, और कुछ सुनो, बेक रहा कि वो होए? मंगल भाई, मंगल भाई, कहाँ से आवत हो? यार, हम अस्पताल से आवत है यार। हमरे भाई के यार, जानता है, लड़किया भा यार, कायदे से चल फिर ना पावत है यार। तो? का अभी कल पैदा भा है। शिव कुमार भाई, ये गलिया ले हो। का खासियत है हो भाई हमार? अरे यार, एमा खासियत ये है ना, जब एमन पेट्रोल खत्म हो जात, अपने आप बंद हो जात है। शिव कुमार भाई, हम कल गए ओझा किहाँ यार। तो का बताए? यार, कहें तोहरे घर में यार भूते के साया है यार। हाँ। लेकिन पूरा घर हम एकदम ढेर ढूंढ आया, न कतौ साया मिलत है, न कतौ ब्लाउज मिलत है। सचिन भाई, जानता है यार? का? हमार मेहररुए के त्योहार के तरह है यार। कैसे? ओका यार हर महीना यार मनावे के परत है यार। शिव कुमार भाई, शिव कुमार भाई, कहाँ जाता है यार? नेवता जात रहे भाई। हमहू चलब यार। नहीं भाई यार, तोका सब चीज चाहिए ना तनुआ यार, जिन जा तोका पूरी सब्जी लेता हूँ हम। पूरी सब्जी यार रहा दे, कौनो ठीक ठाक दिखा, ठीक नंबर लेता है।